ललका दखिनहा, लग्गियो नाई लावा गए, लग्गी लावा गए होत तो मारे लकड़ी पाई जावा जात। जिज्जी, लग्गिया नाई लावा गए तो का भा, ई कुल से बीन लियो। जिज्जी, जो केउ जनी कहवा करते कि लग्गिया लिए चलो, तो हमरे लग्गिया घुच्चिया टूट है। हमरे जेठान लग्गिया से तूर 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 डारे हैं घुच्चिया, न जानी केतना उनके ददई लकड़ी काम रहत है। दू दू सिलेंडर है, तब्बो लकड़ी केतना उनके काम रहत है। एक बात कान खोल के सुन लियो दखिनहा, इहे तीन जनी है हम्मे लइके, केउ जान न पावे और ई बात फूटे न पावे कि गए रही मुर्दखनिया पे लकड़ी बीने हुआँ। और नाही जिज्जी, हम केहू से नाई कहा, माने तू एतना बौरही हम देखाई था। आपन बेइज्जती कराई मुर्दखनिया पर से लकड़ी लाए ना, इनके मुर्दखाना वाला दादा खाना बनत है भीतर। अरे जिज्जी, हमहू नाई कहब केहू से। अरे ई तो कहा हमरे जेठान नाई, नाई उनके बात नाई पचत। अरे जिज्जी, एक थरिया खाए लिया, उ पच जाए, लेकिन उनके बात नाई पचत, बहुत वही। जानी नाई, अपने गाँव के मुर्दखनिया में से केहू नाई लकड़ी ले जात हो खाना वाना बनावे का। यह हमरे ही लोग खाली आवा गा है। और जो को जान जइहें, पंडित बाबन हमरे सबके यहाँ खनवे न खइहें। काम दाम जो कहियो ठाना जाई। अरे जिज्जी, जानतिउ नाई, पंडितवन के बड़ा नक्शा आवत है। खइहें मछरी गोस और बनिहें बगुला भगत। हे, हे, हे दखिनहा, जबान संभाल के बोलियो, हमहू पंडित होई। तोहरे तमीज अमीज है कि नाई, तू नाई जानत एक पंडित है? के हमरे गोस मछरी खात हो? अरे ललका जिज्जी, एतना ना रिसियाओ, जान परत मने तुम्हें हम छुरा भोंक दिहा। अरे मने मुँह से निकल गया। सुनो दखिनहा, बड़की जिज्जी कहीं तो एक घाटे रहा, लेकिन तहार बात सहे लायक नाई है। सर से ऊपर बात तू बोले लू, एका जान लियो। अरे दुनो जनी मने यहाँ लड़ाया है दादा, हम जाइत बाटे आगे आगे वहीं कहूँ बीन लियो। मने हम तोहरे सबसे कहे ना कि गोहार ना करो, ऐसे गोहार करबू तो के ना जानी मुर्दखनिया गहन लकड़ी बीना। और जिज्जी कहाँ तू लकड़िया मने अंदर मेर बतिया ना लाग हो। और जिज्जी रसरी लइके आई है, पड़ा ते रसरिया धरा हुई, रसरिया में बांध लिया बा। और जिज्जी, हम छोटुआ लकड़ी नाई बीनब, हम लाही रसरी चढ़ जाई था पेड़े पे और वही बड़ा बड़ा तूर लियब और बांध लियब बोझ। हे, ही मारे झउआ लइके नाई चली रही। बहुत होशियारी हो दखिनहा तू। अरे काहे बहुत होशियारी, चढ़े को तो तुम पेड़वा पे चढ़ जा, मने के रोके है तू, हाँ? अरे चढ़ जाओ बहिनी, दुजनी सालाह कई के, हम तो मोट के बानी, हम बहिनी चढ़ी ना पाए। चढ़ जाओ तोहरे जनी आपन। अपन ही मारे कुल्ली गिरा बहिनी, ही चलते यहीं से आपन बीन लेब, झउआ भर लेब, लेके चली जाब घरे। अरे नाही जिज्जी, हमहू न चढ़ब, अरे अन्हा चढ़े दियो, दुनिया भर लकड़ी यहाँ गिरा है, के यहाँ आवत मुर्दखनिया में लकड़ी बीने, तमाम लकड़ी वैसे गिरा है। बीनो बाऊ तोहरे लोग, हम तो पेड़वा पे चढ़ब। कोनो करेनिया पे चढ़बू लागत है, तुहें कुछ ढेरे लिखा है। बहिनी गोहूँ साथे घुनो पीस जात, हमरे पेड़वा पे चढ़े जात ही। अरे दादा, काहे गोहूँ साथे घुनो पीस जा रे हो, ताको हो दादा हो, लकड़ी देखो केतना मोट मोट, बनही लायक है मोट मोट। हे जिज्जी, तोहरे सब बीनो, बीनो हम जाइत है तूरे, हम तोहरे सबका डिस्टर्ब नाई करब। हे या, तना मोट मोट लकड़ी है ये दादा हो। अरे हे जिज्जी, अरे हे जिज्जी, हमरे मुड़ा पर से झउआ गायब होइ गए। जिज्जी, हाय रे बपई। अरे जिज्जी, तोहरे मुड़ा पर से झउआ गायब होइ गए। लागत है भूत प्रेत पिचास आई है का? अरे हे देख भैया, जवन लकड़ी है, मजा आ गई, आज एक महीने की लकड़ी तूर लिया। अरे हमार जिज्जी, तोहरे जनन के मुड़ा पर से झउआ कहाँ उड़ी गए? अरे बहिनी, का जनी कहाँ झउआ उड़ी गए, पहले ललका के मुड़ा पर से उड़ी गए, फिर हमरे मुड़वा पर से उड़ी गए। अरे हे दखिनहा हे, अरे उतरिया दादा, अरे बपई हो, तोहरे एक बार उज्जर उज्जर मूड़ है, हे दखिनहा उतरिया हो। अरे दादा हो, अब का होई? अरे ललका जिज्जी, अरे हे ललका जिज्जी, अरे हे ललका जिज्जी, अरे तोहरे पिछवा दादा उज्जर उज्जर मुँह है, करिया करिया अँखिया है, का जनी का हुआ? अरे ताको पिछवा अपने। ही, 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 धइले, धइले, ही, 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 ही। अरे बड़की जिज्जी, पिछवा देखो। अरे हे दखिनहिया, उतर, उतर, जल्दी उतर। ये कैसे लकड़ी तूरे आई? वाह, छाई माई, छाई माई, छाई माई, छाई माई। अरे बड़की जिज्जी, हनुमान चालीसा पढ़ो, हनुमान चालीसा रे, भूत पिशाच पिशाच हो कुल। अरे बड़की जिज्जी, हनुमान चालीसा पढ़ो, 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 पढ़ो। अरे ललका बहिनी, हमरे हनुमान चालीसा सही से नाई आवत। अरे भला भाई, हमरे कन्हवा काहे हथवा देतू, तू तो मने हम्मे डरुआई दिहू। बड़की जिज्जी, ललका दखिनहा। अरे बपई, दू दू ठो ई त कुल नउवा जानत ही। अरे हे ललका जिज्जी, मने हो चुरैलिया मोटका जिज्जी पटक दीस। अरे दादा हो, अरे माई हो। ओम भुअर भद भद तू सु, भर भद दे दे सा तू। देवा धद धम मही। जय हनुमान ज्ञान गुण सा, कपित चंद चोर लगागर। ही, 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 ही। मंतरवा नाई सही आते तो तुम्हें पटका बनाई। अरे ललका जिज्जी, एना तो दोनों पटक दीन जिज्जी का। एका लाओ, एका पटको, एका पटको। जवन पेड़वा पे चढ़ी रही, ओका पटको। मुड़वा पर से अचरवा नाई ओकर गिरत, ओका पटको। अरे बपई रे, ये तो हमें कहा था पटके का। अब कुल मिले के लील लेब, हा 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 हा, अब कुल मिले के लील लेब, खड़े लील लेब, हा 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 हा। अरे हे ललकी दखिनैया, बचाओ, बचाओ रे, बचाओ। अरे ललका जिज्जी, ऐसन कब्बो नाई भरा दादा, अब बड़की दीदी मर जाई, अब का होई? अरे ललका, लगाओ झिनकू बप्पा लगे फोनवा। अरे दादा लगाओ, नहीं मर जा, मर जा। अरे दादा, ये दोनों मिला हमके चुड़ैलिया भूतवा रे दादा हो। अरे हे ललका जिज्जी, तू ही हनुमान चालीसा पढ़ दियो, पढ़ दियो हनुमान चालीसा। अरे शुद्ध हमरा ना याद बहिनी, हमरा ना याद चालीसा शुद्ध। अरे हमार जिज्जी जौने आथे तौने पढ़ दियो, पढ़ दियो। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। करे घाव उतन आई है। रामदूत अतुलित फल धामा, अंजन पुत्र पवन सुख नामा। अरे बा, करे घाव ना आई, दखिना का करिए, करे घाव तो उतन आई है। अरे ललका जिज्जी, जात हैं, जात हैं, कुल जात हैं। अरे हमार जिज्जी, चला गइन, चला गइन कुल, चला गइन, बहुत बढ़िया पढ़ियो। अरे हमार जिज्जी, अखिया अखिया तो कुल करिया कर डारिन। अरे चलो जियरा बच गए। अरे हे ललका दखिना, आओ चली, चली घरे भाग के चली, आओ चली। भैया बाबू, भैया बहिनी, वीडियो कैसा लाग? वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। हाँ भैया बाबू लोग, अपने नात रिश्तेदारी में हमार वीडियो पहुँचाए दियो, अच्छा अच्छा वीडियो देखे लिए। हाँ भैया बाबू बहिनी लोग, और एक अच्छा वीडियो के साथे काल फिर मिलब, तब तक हमारे बाबू भैया से राम राम। हे हाँ बाबू भैया बहिनी लोग, हमरे बड़की दीदी चैनल नवा जानते हो, मंजिता कार्टून चैनल। हे हाँ बाबू भैया बहिनी लोग, जौन हमरे ललका जिज्जी बड़की जिज्जी कही ना, वह हमरो जाने रहो।